दहिजर के पूत टकलुआ और कचुआए रहत है हमें। दिन भर भूजी डारत है। ई नाई कही कि दाल भात खाई ली, पेट भर ली। कहे दूध पीबे, दूध पीबे। पता नहीं कितना एक हाहियाए रहत है। का भय रे चंपवा, काहे ते झिनका क डांटत है? तहार बहुत मन बढ़ गया है, जब होत है तब ओका ठुनकियाई दियत हियो। माई हो, कहा तो चली जाई हम अपने घरे, जब से आ है, केहू के मुँह सोझ नाई बाय। तीनों जनी हमरे इरखन और झारन मरी जात ही, सोझे मुँह केहू बोली नाई। का भय रे चंपा बहिनी, का भय? फिर कुछ बोली है कौनो मिली? ताना दी बोली कुछ सुनाई है? कुछ कहे हो तो बता, हम अब करनिया बनाई लेब सब जने का। अरे का हम्मे बोलिहैं अम्मा, मुँह कुछ कह दिया तो पकड़ के मुँह पाछे नाई घुमाई दियब। अरे तू ही खाली तनी भर मना बढ़ाए है, तबे कुल खाए खाए जैसे आटा के चक्की घत मोटान चली जात ही। अरे दुई दुई तीन तीन सेई आटा बनाई लिहैं और नट्टिया भर हुरिहैं जौन हुरी पइहैं, और नाई हुरी जाई तो ले जा खाऊ दिन बहाई अइहैं। अरे उ कुल के देखा, तू ध्याने नाई देती उ कुल। तीनों मिली भर भर लोटा दूध पी गई, 4 किलो 5 दूध देत बा भैंस। ई नाई कहीं कौनो एक छटाक धई दे हमरे लड़कवा खातिर, छोट बा भुखाई तो काव खाई पी। हम जब से आए देखी तो कौनो के मुँह सोझ नाई है। ई नाई सोचिया कुल्ला दूध धई दे बेटउआ खातिर, न जौन का बेटउआ छोट बा काव पी। कहाँ गई लोला राम का बिटिया, राम मिलन का बिटिया और खेलावन फैलावन का बिटिया? अब आवे नानी लोग तब बताई था माई लोग का। बताओ यह झिनका हमार नाती, ई नाई कहीं एक कुल्ला दूध एकरे खातिर धई देई। कुल ढकुअल लेथी भतार काटो लोग। अरे या अम्मा, कहूँ करमवा ठीक लइके उतरी रही, कहूँ हमरे घर बायवन के, हमरे यस कहूँ परी होती तो गाय गोरती, गोरू करती, खेती बाड़ी करती, तब पता चलत। लेकिन इन्हन का नसीबिया बड़ा नीक रहा कि यहाँ आके परी गई। अरे बनाए खियाई दी, अब या तो सोवत हुइहैं, या तो दीदी बहिनी हमार तोहार बैठ के बुराई बतुआत हुइहैं, और काव करिहैं वनन। हे, हे, कवन भतार काटी कहिस है कि हमरे लोग बैठ के दीदी बहिनी के तोहार बुराई बतुआत रहन, जौन तू यहाँ बूढ़ा कान भरत हो। अरे भर भर मारत हो, हमरहू लोग के तबाही मचावत हो। पता नहीं कवन करमिया ससुरे में कई के आ रही हो कि जब से लड़िका तोहरे भय, तब से कौनो पूछे नहीं, अब आही यहाँ शिक्षा देवई है। वैसे चाहत है कि हमरहू लोग के संघरिया हुए। हाँ बड़की जीजी, हाँ, 1.5 साल का इनका लड़िका होई गए, लेकिन इनके ससुरारी से कौनो दुआरी ताके नहीं आइन कि मरी गइन कि जिंदा ही। अब तौने पे आही बतुआए चाहत ही अपने घत ऐसे हमरहू लोग के हुए। का कहत ही तू चंपाऊ, हमरे लोग दुधवा ढकुआ लिया थई? अरे दिन भर तहार झिनका बेटवा पिए, और तू पियो, तहार माई पिए, तहार दादा पिए, तहार छोटकी बहिनिया पिए, एक्को कुल्ला हमरे लोग के नाई मिलत है। पीत नाई है तभी हला पीत, तब का करती तू दादा, आग बैठ के बूढ़ा कान भरे जात हो। तू कहिया देखियो भतार काटो कि दुई दुई सेई रोटी बनाई के हमरे लोग हौदी में डारी थे? के कहिस तुहसे? तोहर अखिया बिलाए भय रहा, फूट गया रहा, जौन झूठ फुराए चढ़ावत हो बूढ़ा के। ए बड़की जिज्जी, बनाए बनाए के इनके लोग का खटिया पेलावा जात है ना, वही के नतीजा हुए। जब से आई हैं, आपन साया तक नाई धोवे दिहन है अन्न है। और देखो ये है, तौने बूढ़ा का अखिया चढ़ाए जात ही तब से। देख लियो अम्मा, देख लियो, तीनों मिली एक राय केस बनाए का ही भगावे चाहत ही हमें, ऊपर से तानो बोली सुनाई देही, जितना खियाए नहीं उससे ज्यादा तो सुनाई देही कि 1.5 साल बीत के तोरे घर से केउ पूछे। देख लियो ये है, तोहरे समनवा ये हाल बा दादा, नाई रहबू तब के हमें पूछे। हे फुलमतिया के माई मोटासो, तू लील लील बौरान ही के हमरे सामने हमरे ही बिटिया के सुनाए जात हियो। अहे गोर्रियो, तहार पकड़ के जबनिया खींच लेब अगर हमरे बिटिया कुछ कहियो तो। अहे घुटकारो, तुहैं यस लतियाइब, यस लतियाइब ना कि मुँह देखावे लायक नहीं रहबू। एका बताई देत है, अगर हमरे बिटिया कुछ कहियो केउ जनी तो। आवे जो अब्बा एकरे दादा के, हमरे अलगे बनाइब खाब, नहीं रहब रे तोरे में, जा तोहन अपन बनाओ और लील। यह करम करबू तो अलगे बनाओ खाओ या यहीं धसी जाओ, हमरे लोग पूछबो नहीं करब तोहरे लोग का। के तोरे पूछे बिना तरसा बरे, भतार काटा मोटासो, निकल जा, तीनों मिली हमरे घर में से निकल जा। हाँ, हाँ, हमरे लोग निकल जाई। जे 1.5-2 साल यस बसी है, नहीं नवासा दे दो, नहीं तोहर करी है, हमरे लोग निकल जात है।